आराम से। अरे। ए दीदी, तनी तो भैया रे, आप सब देखत होइए, और केउ के ना पाया मुँह देखा, हमहिन के पाया। अरे बस करा। ये तो इतना बड़क के बाटे ने। अरे हाँ, बहुत बड़क के ही हम। ई कौन, ई भाई, ई ना सही है। अरे। भांग में ही नशा है। अगर सही सही भांग पी लिया तो, हैं बब्बू? ट्राई करी के वो तो पता चले। अपन के वहीं करबे ट्राई। अच्छा, कबो खाए बाटे कि नाय? का? भांग। भांग ओंग का बाटे ई सब? बाद में कपड़ा में और ना लागे और रोशना दिक्कत है नहीं। अरे, फेरे रहा दे बहुत। अरे, वो बिछाए है, ओढ़ ले। अरे, ओढ़े जा यार, अरे, ओढ़े जा यार, ऐसे ओढ़े जा। नहीं, नहीं, निकले लगे तू ओढ़ चले। सीटिया बिछाए। वो हमार लागे। चला, संझा तक फिर खेल ले। संझा खेला जाए ना। संझा फिर खेल ले भैया। ले फिर फगुआ ले, नहा ले ना। अब का निकाल दी? हाँ, किधर सब चले? गरम कर पानी लावे चाही। बस। अरे बस करा। अबे और। अब कहाँ बचे है? अब देख लेते ही। ऊपर वाला का भैया तनी के। चला बस करा, वही है। हम ना लगाऊ। अरे अबे नहीं भाई। बस, ठंडी लाग गई हमरे। बस भाई, हो ही गया। अरे ठंडी, बस कर। अरे रहा जा, गदेला का। ला भाई, तू मिल ले। ना, ये हम नहाए जात ही। अरे, हम नहाए जात ही। लगाओ। वाह, नहीं मिल ले। ए, अरे, हम नहाए जाए कि नहीं? तो काहे नहाओ? तो बताए होते कि हम होली खेले आवत ही। अब बस कर दे। चल। का करे नहाओ? लेके आ पूरा बाल्टी रे। हाँ। तो भैया रे, आप सब देखो तो ये अपने चल से सखी से होली खेले हो। आओ जल्दी सखी। डर लगता है। अरे मम्मी रे। अरे ये देखा। जरा देखो, माचिस डायरेक्ट निकलत है ना। अबे तो एकदम हरी हरी बात है। लाल लाल ना भाव। अरे देवाल का हो गया? अब बता, अब पता नहीं। ले, अब तो कलरफुल होइगे। सुकून वाला ठंडा मिला था। भाग जा। देखो यार। हमको ना, हमरे बुखार है। ये आप सब देखत हो, ये दीदी होली खेल रही। कैसे मुँह ना देखात बा, देखा दैया। खेल ले होली, अब यहाँ खेल ले, अब चलते ही वो खेला। जा तू भैया खेला फिर। चला तो लिया चली ना। आय? ई के दी? आय? तो मैं रख ली? ठीक बा। चल, चल तो ना नंबर के खेले। मतलब आज त्योहार एक दिन ना हुआ। आज अपने किया रहा। चला ठीक है, कोनो बात नहीं ना, ये बिना खेल ओल के तो जात है। चला ठीक बा, जा फिर, बाय बाय। बाय बाय। के घरे भांग के तैयारी करे। वीडियो में आप सब देखबे बहने कि गुन्नू के पापा पहले से भांग ज्यादा पी ले बाटे, फिर भी और पीहे। तो ये या बाल्टी में दूध घोर चुकी है, फिर भांग घोरे के बाटे। तो भांग हम तो छुईत ना है, तो सब अपन घोरिए। तो भैया सिर्फ भांग घोरे के एक्टिंग करिए, ना कि भांग घोर के पीहे। तो भैया रे, आप सब इसे वीडियो में बना रहे हैं, आगे दिखावत है। नहीं भैया, वो पता, हम घरे आए जब देखे तो दीदी अरे हमने गुझिया बनावत बाटे। चलते देखी कैसे बनावत बाटे। दीदी, गुझियो बना लू? बनवत ही, बना के रखे, चला छाना। अबे मशीन काटत बा, जाते मशीन काटे, तू बनाई के रखे रहा, छान वान के हम जना आई खाई तुरंत से। जगह चोटिन बाटू, देखी ना, सोचत के भाग जाए, वो चलिए बनाओ ना, इतना गुझिया बताओ, हम लोग की ना लागत या अकेले बना। अच्छा, चला, बना बना, थोड़ा थोड़ा रखे जाते, सीन कटाई तुरंते उबे। आधी बना लेती, आधी तू बना लू, हैं? हम अकेले ना बनाए पाऊ। तो बात ना है ना। तू अपने देवरान के बुलाई ले। हाँ, हमार देवरान में बनावत रही, थक गए हैं, पत्नी के हुई है, रेस्ट करे। तब फिर का कहा बेटवा अकेले बना दे झूठी। नहीं बच्चे, हम हमार देवरान, हमार ननद सब तो जुट के बनवत ही ना। तो लखा दे भौजाइयो शामिल कर ली, लेकिन भौजाइया अबे वीडियो में जुटी आई है ना। अबे हम जाते वीडियो शूट करे। पियास बहुत तेज लग रहा है हमके, जाई देखी। आज सुबह से कहत रहो गुझिया बनाओ, गुझिया बनाओ, पता ना बनाए बाटू कि ना है। हाँ, ये देख। बनती है, आज गुझिया बना लेते हैं, जहिया कल परसों सब्जी पूरी बने के रहा है बस। ना एक दिन बनम ना, यही लाग जात है उस तरह, होली खेले के रहा है। चलो ठीक बा, बनाए रहा छान उन के, अगर छान लू तो हमरे के फोन कर दूँ, हाँ? ठीक है। कहे का, करेंगे मैं तब खाऊं का? मतलब छान के रखे रहू तब। ठीक बा, अरे तो छान के रखी जाबे करे, का भाई सब खाए थोड़ी उठे। जाना तो मीठा खाए में तेज है ही हम। हाँ, मीठ खाए में तेज ही, शुगर हाई होई गया ना, बियाह में एक बार रसगुल्ला खाए ना पाओ। तो अब ओकर कवर करे के बना गुझिया खाए के। जइया फिर हाई हो जाए। फिर तोरे नंदिया के बियाह परा है, ओहू के रसगुल्ला बंद हो जाए, इहो जान ले। अबे नंदिया के 2 महीना बा, अगर हाई हो तब वो कंट्रोल कर ले हम। हाँ, अरे, जरूरी ना बा, हिसाब से खाए, जौन चीज सब दिन खाए ना। अभी सही। ऐसा ना हो जाए, 1 महीना खाए के 2 महीना में बंद कर दे। चलो ठीक बा, तू गोझिया बनाओ, जाते हम सीन कटावे, नहीं तो गुन्नू के पापा के पारा हाई हो जाए। भाई, वो जरूरी है, ना तो अपन नैहरे जाए पाए आज। हाँ। जल्दी बनाओ, सुबह नहीं, आज जल्दी से रात में वीडियो बनाओ। और का, आज नैहरे जाए के बा ना। आज सोचा तो वो जल्दी जल्दी बन जाए, जहिया नैहरे जाए। चलो ठीक है भैया, बनाए रहा वीडियो। ठीक है। तो भैया रे, आप सब देखत हैं हमरे जीजा के नया लुक। अभी ले रहा है, तीनों इकट्ठे हैं। ये तरीके। तिवारी खाली हो गया सब ना। ना, तिवारी सत्यम मामा हो गए। तो चला दी। तो भैया रे, आप सब देखत हैं हमरे जीजा के नया लुक, वीडियो के नया सीन। एमे मसावत बन गया बाटेन जीजा हमार। बहुत ज्यादा हिला। सचिन कैमरा। ए गुन्नू। ऐसे मेहरारू चलत है, हमरे यहाँ ना, आदत पड़ गया सबके। खुलू जाए ना, तब वीडियो बन चुकी। नहीं, तो अभी तक दाब भी नहीं। ओके गठिया ले। ओके एकदम पूरा गठिया ले बाटे ने। का? जो नीचे बैटरी है, क्या कुछ? उ जौन गठिया मारी बा, उहे आ ऊंचा ऊंचा लागत बा। ये बात ना। नकल करता है जैसे पहने। के हाँ? हम इस तरह पहिने नाहीं, ठीक बा? हम तो हाँ, यहीं से आके ऐस हो गया, देखो। हाँ यार, ये पहने थे। सब ऐस करके है। एका सब पियावा जाती है। या ऐस करके ऐस करे हैं सब, ये ना? सबके अंदर ई हुनर ना रहा, ठीक बाटे, हमरन सबके अंदर बा। ऊपर एक देख, देखो। अरे ना बने रहा दा। अरे, नौटंकी में डांस सीखे जाए, पूरा बने। बन गए कि ना? बन गए कि ना? बन गए, ऐसे लगे बन गए। ना बनिन बा, ना बनिन बा, अब तो धोती रहा दे। तो भैया रे, आप सब देखत होइए, ये धोती पहिने के ट्राई करत बाटे, मगर पहिन ना पावत बाटे। इतना आसान ना होत पहिनब। का बेटा, दूध पीबा? चला दे दे दूध। तो भैया रे, आप सब देखत होइए, होली खेल के छुट्टी मिल गए, सब अपने अपने घरे जात बाटे ना। हम कहत ही चला दोबारा खेल ली जाई। हाँ? नाहीं, हम ना खेलब। दीदी, फिर से खेलबो? आय? का बा, बहुत बोलत बाटे। देखा, ये काज दिन भरे का है ना?